अबकी पता ना कानी कहाँ बनवारी हमरे धान धराए हैं, माड़ कोड़े कबाड़ भरा बाय हमार। चाउर कम करकट ज्यादा देखात बाय, त करकट बीनी कि चाउर बीनी, कुछ समझ में ना आवत बाय, मुड़वा हमार चकराई जात बाय। अम्मा, ए अम्मा। का बा रे? अम्मा, हमरे बड़ी जोर भूख लाग बा, पेटवा हमार खाए वाली चीज मांगत बा, और जिभिया हमार चुटुर चुटुर करत बा, और अतिया हमार करोत बा। जा वहीं मिरकही भवानी वाले घरा मा डेहरी के ऊपर कोटा पर से गेहूं लाग धरे है, जा गेहूं बेची कुछ खाई लिया, अबहीं खाना बनन देरी बा। ठीक है अम्मा, जात हई। खाना बनवन थोड़ेक लेट होइ जाए बहिनी, ये के धारक जात रह नाय पौते, ये भूख एकदम बर्दाश्त नाय कर पौते, और जैसे खात है तैसे हगियो मारत है, ये मनई का टहल बढ़ाई दिए थे। हप्पे बनवारी आवे, तब उनसे पूछी थी, कौने मरकुटही टुटही चक्की पे हमार धान धराया? मारा तूर तार के काट पीट के एका सत्यानाश कइ दिहा, गंडिया के लाठी बनाए दिहा। अब न काम फेंक पावत हई, न जानवर के खवाए पावत हई, न बीन के खुदे बने खाए पावत हई। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए अम्मा। का बा रे म्या म्या करत हई, साफ ना बोलत हई। अम्मा, हुआं डेहरिया पे कौनो गेहूं येहूं ना रखा बाय, हुआं तो कुछ है ये ना आइला। तू हमें चूतिया बनावत या कि हमरे साथ मजाक करत या? पगौती कटऊ, हम तोरे साथे मजाक करब, तोहे चूतिया बनाउब? हम तोहे चूतिया बनावे में मेहनत लागत है। चला देखी तो कहाँ डेहरी के ऊपर गेहूं ना रखा बाय। ठीक है, चला देखा। कौनो चीज हेरे के ना कहा सही से, नकुना आगे रखी रहे तो का पाए जाए, और ना पावे तो नकुना बावन टेढ़े बनाए लिए। ये देखा, कहाँ ये डेहरी के ऊपर गेहूं रखा बाय। हाँ, टोरे बेटवा, हियाँ डेहरी के ऊपर त कौनो गेहूं ना रखा बाय, लेकिन आखिर जौन हम कोटवा पर से गेहुआ लाएन है, डेहरी के ऊपर रखेन है, वो गेहुआ कहाँ चला गा? अब हमें का पता कहाँ चला गा, गेहूं खाट पे रहे गए, कहूँ भाग गए सार। पागलू, मुराही ना करा, दिमाग लगा के सोचा और साफ साफ बतावा, आखिर हम कोटवा पर से गेहुआ लाके डेहरिया पर रखेन, तो गेहुआ गा कहाँ? अम्मा। का भाई? बाबू तो कहूँ गेहुआ लेके ना चंपत होइगा है, गेहुआ उहुआ बेच के कहूँ दारू तो ना बैठ के पियता है। एकदम सही कहा बेटवा, वह पगौती काटा बनवरिया गेहूं लेके चंपत भा बाय, अब गेहूं बेच के कहूँ बैठ के दारू पियत बाय, तब आए पगौती काटा बनवरिया सुबेरे से घरे ना देखात बाय। चला देखी तो अम्मा, आखिर बाबू कहाँ गेहूं बेचे हैं और कहाँ बैठ के दारू पियत हैं, चला पता करी तो। ठीक है, चला बचवा। पगौती कटऊ बनवारी, हमरे कमाही के मोदी के दिया हुआ कोटा पर के गेहूं कहाँ बेच के पियत है और गलछर्रा उड़ावत है, मौज करत है। यहाँ हम मोटू पतलू कचरी खाए बिना पतराए जात है, एकदम मर के आंधर लाग जात है। अब वह बाबू हमरे गेहूं बेच के दारू पियत है, गलछर्रा उड़ावत है। बतावा, हमरे साथ कितना बड़ा अन्याय करता है। दादा, ए दादा, तोहरे सब कुछ काहे बोलत ना आया हा? एकदम सन्न मारे बैठा हा। और काव कहा थे कि मार तहार दारू पार्टी के मजा एकदम किरकिरा कर दिया था। आ भाई बनवारी, का बोली हम, पैक तू लंबा बनाए दे हा, हम खींच नाय पावत हई, कैसो जोर लगाए लगाए चुस्की ले ले पियत हई, आ दारू पार्टी के मजा धीरे धीरे लियत हई। अरे तो वह सब बतावा दादा कि दारू पार्टी के मजा आवत बाय कि ना, लेकिन तोहरे सब एकदम सुपुट मान ले हा, ऊ आ कुछ करता ही ना हा, केहू जने कुछ बोलता ही ना हा। आ भाई बनवारी, दारू पार्टी के मजा त पूरा आवत बाय, हम यक्के घूंट लिहन, हमें नशा पूरा होइगा बाय, हमें कुछ बिगड़ता ही ना है ना, बस वह दारू है मेहरारू दिखाती बाय। जय हो दारू, जय हो मेहरारू। आ भाई धन्नू, हम यह पार्टी ता बहुत बड़ी रिस्क ले ले हई, बहुत मेहनत के हई। हमार मलकिनिया 10 किलोमीटर पैदल चल के कोटा पर के गेहूं अपने मूड़े पर लई के लाए के डेहरी के ऊपर धरे रही, ओका हम चुरा के बेचे हई, एकरे बाद दारू लाए हई, तब पार्टी करत हई। बनवारी भाई, बहुत अच्छा करत हा, बहुत अच्छा करत हा। ये बुढ़ौती में दारू पार्टी कई के हमरे ताए, हमें दारू पियाई के मारत हा, हमें गया बनारस कराए दियत हा, हमार जिंदगिया धन्य कई दियत हा। दादा, हमरे बाबू हमें सिखाए गा है कि जौन मनई बूढ़ बुजुर्ग होई गा रहा है, ओकर मदद करा। अगर उ महुआ वाली देत जाए, तो ओकर ठेका वाली इंग्लिश शराब पियाओ, ओकर जिंदगी धन्य बनाओ और जल्दी से ओकर स्वर्ग पहुंचाओ। भाई बनवारी, बाबू तोहरे तुहें बहुत बढ़िया ज्ञान देहे हैं। बुढ़ौती में तू दादक शराब पियाई के बहुत पुण्य के काम करत हा, मारत हा, दादक जिंदगिया एकदम चौचक बनाई देत हा, लेकिन एक ठी गलत काम करत हा भाई बनवारी। ऊ कवन काम भाई धन्नू? अरे यह कि शराब के व्यवस्था कराए देहे हा, बस शबाब के व्यवस्था नाय करावत हा। दादा खटिन न पइहें, नाय तो हम व्यवस्था कराए दी। दादा का अब्बे हम आजे स्वर्ग पहुँचाए दी। अच्छा, तोहरे सब बतिया और पैक मारा और खतम होइ जाए तो दूसर पैक बनावा। हमरे बहुत जोर पेशाब लाग गए बाय, हम पेशाब कई के आवत हई। जा दादा जा, बेहिचक जा, पेशाब लाग होए मुत्ती करा, लेटरिन लाग होए कुल्ला करा, एकरे बाद आवा बैठा दारू पिया मौज करा। बनवारी पार्टी चल दिया है, वो मेहरारू चोराए के लुकाए के कोटा पर के गेहूं बेच के। मजाक बात थोरो बा, दारू कम न परे दियब हम, चाहे मेहरारू गिरो धर दियब। आय सार बुढ़वा बहुत गाढ़ मुतत बाय, कल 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 के आवाज करत बाय, जैसे टोटी के पानी खुल ग बाय, अ छिट्टा हियां तक आवत बाय। अरे बनवारी भैवा, बुढ़ौती में दादा दुई पैक मारे हैं, सोचा एक दाएं गौर से, मजाक बात थोड़ो बाय। अम्मा, हमारी, वाह देखा बुढ़ऊ दादा लाठी लेके पेशाब करता है। हाँ तो रे, वहीं कहूँ बाबू होइहैं, बैठ के दारू पार्टी करत होइहैं, दारू पियत होइहैं, पियावत होइहैं, और तोहें खूब गरियावत होइहैं। ए, ई तो सारे बुलबुलवा का आवाज ही आए, बनवरिया के बेटउआ का है। ऊ सार खड़ा होके कहूँ देखत तो नाई ना? रहि जा पगौती कटऊ बुढ़ऊ, आवत है हम लोढ़ा हंसिया लइके, अब्बे काट के खून देबै, तुहे और तोहरे बनवारी धई के नोच डारब, मार भरदा बनाई दियब। ए भाई बनवारी, ए भाई बनवारी, ए, सुनत हा हो? का रे बुढ़वा, तै सारे एकदम पगलाए गइस का? ज्यादा नसाए गइस का? आए के सारे हमरे कनवा में बोलता हा, कनवा पर्दवा फाड़ता हा हमरे, और हमरे नकिया में अंगुरी हलावता हा। अरे भाई बनवारी, हम पगलाए नाय ग हई, और ना ज्यादा नसाने हई। तोहार बेटौना बुलबुलवा, आ बुलबुलवा के माई तोहार मलकिनिया पगलाने तोहरे ओरिया बढ़ा चला आवत हैं, आ हंसिया लेहे हैं, आ लोढ़ा लेहे हैं, आ जोर जोर चिल्लात हैं। अब्बे पकड़ पाउब त काट के खून दियब, नोची डारब, बोटी बोटी कर डारब, और कुकुरे खवाए दियब। सही में हो? और का, हम पेक बात भाई बनवारी, बिल्कुल झूठ ना बोली। कहाँ गइस रे? कहाँ लुकाए गइस? आइ गएन हम। अब्बे आज हम तोहरे सबके हजामत बिगाड़ दी थी, दारू का नशा कुल उतार दी थी और तोहरे सबके पेशाबे से तोहरे सबका नहवाई थी। ए भाई धन्नू, भागा हो, मलकिनिया हमार आइ गई। यह देखा, दारू धरी बाय, गिलासे मा, बोतले मा, यही में सजा के धरी बाय, जैसे लागत बा कौनो भवानी चढ़ाई बाय। अम्मा उनके सब दारू पार्टी करत रहे, अब पैक मारत रहे, चस करत रहे, गिलास लड़ावत ई पगौती काटा बनवरिया उछिन्न होई जाए। हमरे गेहूं पैसा कई नमकीन चबाए बाय, हगत हगत एकै गांड कट जाए। हमरे गेहूं पैसा कई दारू पिए बाय, मूतत मूतत एकै मुन्नी कट जाए। अम्मा इहो कह दिया, जे हमरे गेहूं पैसा दारू पिए बाय, नमकीन चबाए बाय, उ हमेशा ता लुल्ल मार जाए, हमेशा ता नपुंसक हो जाए। चुप पगौती काटे, हम अपने मन से दुट्टा यस काहे कही? हाँ?